किनका रे? का बाबू, का कहा? ए, बैठ, अच्छा, ये बैठ। ए, चले रहा डंगर, हाँ। वो का? अगने जौन ऑपरेशनवा नाई कराए हैं। ओ, अच्छा, रिश्तेदार है। हाँ, वो है, वो है। तो वो है, कहत रहे, चलो, इनका हाल चाल ले ली तो उनका। हाँ, हाँ, भेटाए आवा जाए। भेटाए आवा जाए। और नहीं, नहीं चलबो तो तोहरे के आई, हमरे हाँ, वह बतिया है भैया। तब चलो। हाँ, चलो, आप चलिए। ए, 2 किलोमीटर है ये, ऐसे निकल चलो, ऐसे तिरछा है। ठीक बा, चलो। हाँ, चलो। हाँ, चलिए भैया। ए, लेकिन एक काम करती भैया। कहा? यह कपड़वा बदल लेती। हाँ, कपड़ा लो, 1000 रुपया दी जाए, नवा ले आई। ओह नो! 1000 रुपया? हाँ। एक काम कर। हाँ। बहुत नीक बा भैया कपड़वा ई। रहा जी। हाँ, कपड़ा नीक। चलो, कौन बा? जय हुआ है। तब ई का गड़िया का सजवावत है? तो हम पैदल जाब? यह 2 किलोमीटर जाहिक बा बाबू। नहीं, हम गई गाड़ी जाब नहीं, चाहे 2 किलोमीटर हो, चाहे 3 किलोमीटर हो। अरे, का बहुत प्यार से रखे आई भैया। तो रखे हो तो चलो वही करती तो रखे हो। अरे हाँ, तो वहाँ जौन है, एकर जौन है, इतना हिफाजत रखे है, तेल भरावे पड़ी। तब? ओकरे बाद में पैसा लागी, अब पैसा लागी तो हमार खून जरी, जानत हो? हाँ, तू बड़े कंजूस हो, पैसा लागी तो खून जरी, तब तू का करे कसाई लाई रहे हो, ना लाए हो? एक काम करो, हाँ। एकर इंजनवा दियो खोल के धर भुइयां, धरा। अब ऐसे चलो, हम धक्का मार के लेके चला, जब तू बैठा रहो गड़िया पे। तब एजेंसिये पे हो तो ना का बोलते इंजनवा में साले हो। चलो, खो, चलो, नहीं, हम नहीं जाब तब। अच्छा, चलो भैया। अरे, इतना कंजूस हम क्यों देखे नहीं? अब चलबो तो टायरो घिस जाई, अगिलो घिसी, पिछलो घिसी, वार इंजन का पुर्जा पुर्जा घिसी। अरे, हम बहुत हिफाजत से रखी थे, जान से, जान से बढ़ के रखी थे वो काम। चलो। अच्छा, चलो। अच्छा, दुआरो पर से उतारो, रोड पर लेके चलो। अरे, ई का होई गे रे? पंचर होई गे गड़िया। गड़िया पंचर होई गे? हाँ। अब का करी हम ये काम? तब हम ही का करी? अब मने बताओ, अच्छा उतर, उतर नीचे उतर ना, हमार खून नहीं जरत बा। अरे ई पंचर होई गए। तब का करी? अब एका चली पंचर बनवाई, अब 50 रुपया लागी। और जब 50 रुपया दिए लागत तो हमार खून जरी। हाँ, यह तो हर बचियन खून जरत है। अरे सारे, जब तोका कहे रहन कि रहे तो गाड़ी घोड़ा 2 किलोमीटर जाही पर, चल सारे टिकट गाड़ी। तो सारे हमेशा मरुआ में ले रहती। ढकेला लेके चली। अब सारे ये ढकेला को करी हम मैं। यहाँ ढक पड़वा हो तो लेके चली ढकेल दे तू हैं। हाँ। अरे सारे का हम बिहान जौन है पाती होती लाई के बस दिखूं क्या का। अब का भा सारे तो का? अरे बाबू, पछला टायरवा दब गए हो। देखो सारे का, अब ये हुआ बताओ, ये है एक दाई पंचर की, तब जौन है पंचर के बनवाए दिया सारे, तबो खून हमार जरा। अब सारे टायर अब कहाँ ले चली हम लगवाई? टायरवा ले चलो, वह यहीं चौराहा चौराहा लगवाओ उनके पंचम बाबू। अरे सारे उ पैसवा लागी, हम तो सोचन रहे एक दर्जन केरा हम लौट आई। और तो सारे हमार मारे एकदम बिल्कुल ले मारे, हम मार बिल्कुल खून जरत बा। ले चल सारे का लेके चल, ले जा। लेके आए, दगाए दे टायर, और जौन है चली टायर लगवाई, और टायर लगवाई तो ओकरे बाद तो रुपया देई, और रुपया देई तो हमार जौन है खून जरी। ले चल सारे, गाड़ी लेके चल। हाँ, हम बतियन खून जरत है, कंजूसी हट जाए हुए। लेके चल। छुआ छा के लेके जायो। अरे चलावे जानत होइत ना, तब तक ना का जानी कहिया भंगी बनाए दिए होइत। आयो रे माँ। अरे और अगवा ले चल भैया, हऊ घर आ गया हुआ। नाही, अब अगवा ना ले जा। हुआ घर आ, हुआ भैया ले चल। नाही। का हो गया भैया? अगवा जब ले जाब, हाँ। तो तेल लागी, हाँ। मोबिल लागी, हाँ। टायर घिसी। हाँ, वो तो लगबे। ओकरे बाद में का बोलते, कुछ और खराब होई, हाँ। तो तुहे पैसा दिए के पड़ी, तो तोहार खून जरत है। यही नाते हम लेके जाब नहीं दुआरे पर। अरे दुआरवा तक चला चलते हो। दुआरे लेके नहीं जा, चलो को तो पैदल चलो। अच्छा, चल भैया, चल। जब तोहार कुल खूनवे खौलत है, तो चलो। चलो भैया, आ गए, ये घर हुआ बाबू। आओ तो क्या हटा है? ये घर हुआ? हाँ, ये घर हुआ। का हो भैया? हाँ। अरे, हम सुनन तोहार तबीयत खराब है भैया। हाँ भैया, बैठो, बैठो। जय राम, जय राम, जय राम, जय राम। उठो, उठो, उठो। अरे दादा। जय राम। जय राम भैया। बैठो भैया, बैठो, बैठो। हम सुनेन ऑपरेशन ऑपरेशन भा है तोहार। हाँ, वो कराए हैं। तो हम कहन कि लाओ, कहिया कराए? अरे भैया, एक महीना भैया। तो हम 1.5 महीना पहले हम सुने रहन कि ऑपरेशन हो गया। अच्छा, कोई पहले सुन लिया था? हाँ। तब और का घर का हाल? और सब ठीक है भैया, ये तोहरे हाल ही चाल के चक्कर में चला ना। ना, ठीक है, चला आयो। अरे एक ठो ये लड़िका हमार जहाँ पैदा भय बा। वो का बा? वो गाड़ी घोड़ा से जौन मारे हमें बर्बाद कर देस आज। मतलब? मने लइके चला तेल भरायन। तो वह खून जरा हमार। फिर ओकरे बाद में लइके गए पंचर बनवाए, पंचर होइ गए रहिया में। तो बाबू पंचर बनवाई लाग, तो ओकर जौन है 50 रुपया दिए के पड़ा, तो वह खून जरा हमार। ये 2 किलोमीटर में तोहार कितना खून जरी गया, कितना गाड़ी पर खराब हो गई। ओकरे बाद सुनो, बनवायन, वहाँ से लइके चला तो ओकरे बाद टायर फाट गए। अब ओका गयन टायर लगवायन, अब ओका पैसा दिए के, तब वो खून जरा हमार। का करी? एक औलाद के नाता कुछ कह नहीं पायो। कुछ कह नहीं पाई का सारे के। अब भैया हम सोचेन कुछ फल फ्रूट लेके चलब, और ले चलते ही नात बात हुआ, भाई भाई बंदी है, कुछ खियाई पियाई देहिया बना रही। हाँ, और का। अब कुछ लाए नहीं पाए भैया। अरे ठीक बा, कोनो बात नहीं। हाँ बाबू। मने और घर का हालचाल ठीक बा? हाँ, और सब बढ़िया है भैया। फला नाई लायो नाते पनियो नाई पियाई। तब तो हइयो नाई बा, सब कहाँ खेते नाई पर पानी मंगाए पियाई। अच्छा चलो, कोनो बात नहीं है बाबू। पानी तो ऐसे हमार खुनवे जार दी तो का पानी पियब हम? हाँ। हाँ, पेटवा वैसे भर गया। वैसे भर गया हमार। जितना रुपया रहा कुल मारी बर्बाद कर देसी। हाँ। हम देखो दवाई खाए पसीने हमारे भीज गए। ना, नहीं, ठीक है भैया, आप आराम करो, हम चलते ही। अच्छा, ठीक है, चलो। फिर दूसरे दिन आवा जाई बाबू ना। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है बाबू, घूम जाओ। हाँ, ठीक है। जय राम। जय राम। अच्छा बाबू। जय राम। जय राम, जय। अब की आयो तो फला लिहे आयो। ऐसन ऐसन नात बात बना बताओ, एकरे बहाना लेके आवत हैं, ऑपरेशन कराएं कि फल फ्रूट खाए के मिली? बताओ, पैसा बहाना कइके फलो ना लेके आते। का बताई? नीक नात बात मिला है।